का हो जात एका जान ले, प्रधान हो, ई मुंडा हमार बोकरी लइ जाए आए रहन, बोकरी लइ जाए। गुंडा? भगवानो अति करे यहाँ। रोज देखा, रोज रोज बरसत है, ना लकड़ी झुरात है, ना कुछ झुरात है, हम खाना कहाँ से बनाई? एक जने विधायक भैया हैं तो हरदमेसे काज निकेसी लाग रहत हिन। अब इनका बताओ, हरदम बतलात रहत हिन। एक दिन भगवती गाड़ू जब फ्री कनेक्शन मिलत रहा, गैस कनेक्शन ना कराए पाएन हैं, लड़का पैदा कइ देहेन, पैदा कइ के चला गएन बम्बई। बताओ अब हम का करी, खाना बनाई कि लड़के खिलाई? अरे हमार बिट्टी सोवत में है, सोए जे बिट्टी, तू सोए जात हो तो हमार बहुत काम होइ जात है। सोवत रहो। ए भैया, सुनत हा हो? भैया, का जनी कहाँ दिन भर कचर कचर लगा रहत हैं। रुका, इनका हम बतावत है। हेलो, हाँ जानू, अरे हम ई कहत रही ही, जौन तोहरे अम्मा के बवासीर भरा हा, ओकर इलाज पाइ गया ही हम। पागल हउ का? ज्यादा कुछ ना करे का, एकदम सिंपल सवाल। सुना, सबेरे गरम पानी में फुनैने के दवाई गोली, उहे घोर के दइ द्या, झंझटइ खतम एकदम। अरे हाँ, कह के तो एक है। तू हमका गरियउबू? तोहका दवाई बतावत हई, तू हमका उल्टा दाएं गरियावत हो। भलाई जमाना ही नहीं है। तू ये बतलाता है? कब भौजी? तोका हम कहे जा लकड़ी काट आवा, लकड़ी भिज गा है, खाना बनावे का, हिंगे चोपरी चोपरी बात कैसी बतलाता है, हाँ? अरे क्यों ना रहे? अरे बड़की अम्मा रही। बड़की अम्मा रही? हाँ। पहले बताओ सही से के बतलात रहन, तो अरे पहले फोन लगा के बताऊ हम। और जा बताई दे तू ना। हे देखा, हमका ये ऐठा था कि मालूम रहा कौन माई रहिन, बड़की माई रहिन, छोटकी माई रहिन। तब का पूछता ही हो? लकड़िए लउबे के ना से ज्यादा ऐठा ना, समझे के नाही। का जाके ले ले तू ना। हला ला, कुल्हरी, जाके लावा लकड़ी। हे मुँह लावा, जा कुल्हरी लाए देब भाई हम। चलिया, जब से भैया गए तो हर जबान ज्यादा चले लाग बा। का खाबे? लकड़ी सब भिज गया है। जौन बनाबू, वही खा। जाबे कि नहीं? हमार मोहने के सतो सतो हमार लतो चलत, चलाई देखाई। इतनी बड़ी मजाल तोहर। जात हा कि नाही तू हियां से? जात ही आजे। जा जल्दी भागा, लकड़ी काट के लेके आया, जा हटा। अरे बाप हो बाप, इतना घामे में बोकरी ना देखाती है, एको कहाँ गई? गुंगवा का करत बाटे? कहाँ रह गए? एक तो सुनाबो नाई करत कम हमका। यह देखा, ये हियाँ गुंगऊ राम सोवे जुटी यहाँ। का रे? ते बकरी चरावे आया कि ये सोवे आया? मारब सारे गिरिया में बकरी वा कहती चली गई कुल। हाँ। तो गूंग राम तोका एक जानत है हमका सुनात नाई। बोकरी तोका भेजे रहे चरावे के। एक काम कर, घरे से पैसा कौड़ी मिलत नाई। बोकरी एक और कितने के बेच दे ठीक रहे? 500 में, 500, 5 रुपये देखावत हा, 500 का। हाँ। 25 रुपये में कहाँ है बोकरी? 25 रुपये में बोकरी कहाँ है रे? हाँ? 50 में ना आए। 50, इतना दुपारी, दुपारी मेहनत करते हैं, 50 में बोकरी बेचे चली आए। बतावत या। 5000। अच्छा, 15,000। अब का 15,000 के नौना सही से ना ले पाऊ तू। सुन, 7.5 तोर, 7.5 मोर। एक बोकरी बेच दीन हो। तो हियाँ बोकरी चरावे निकल लू, हम अबे रखाए रहे 1 घंटा से। जब हक ले जाओ, बात काम हो जाए। अगर 15,000 के बिचाई के 7.5 एकर, 7.5 हमार, मजा आ जाए। घरे बताई दे, बोकरी चोरा ले गए केहू। अरे राम हो, इतना घाम भौजी, हमार मारे आज जार के रख दे। ताऊ लकड़ी ना मिलता है, अरे राम। जाई देखी हे, वाह, दिन बाटेन पूछ ले कतौ। अरे गुंगवा बाबू साहेब खेत है में। ये मोर कहाँ निकरी आ तू? बाबू साहेब खेत हा का? अच्छा ठीक बाटे। तो अरे जान ला, जब तू पैदा भया, तोरे बाबू जान ला, 120 फायर मार दगान, मार दगान कहन। हाँ, कहन बेटवा के सिंगर बनाऊ, लेकिन एका ना जानत रहन बेटवा गूंग होए। सिंगर बनाई जात रहेन बाबू तोहरे। का भैया? कतौ लकड़ी उकड़ी है झुरान? बोकरी, बहुत बोकरी है हमरे पास, एकदम बोकरी, बोकरी। चुप रहा, गूंगा हूँ ना, पहले सौदा सेट कराई दे, गूंग राम। कई बोकरी चाही भैया तोका? बोकरी नाहीं भैया, लकड़ी, लकड़ी। अरे, इतनी बोकरी बा हमरे लग। गूंग राम, तू हमारे भाव सेट कराई दे, भाव सेट कराई दे। चल मुर, बैठ मुर, बैठ मुर। वही रहे, बोले जिन बीचे में। पहले हमका सेट करे। जब 15-15 हजार का बोकरी हमरे लगे है, का जान ले एकदम बोकरी के तब व्यापार करी थे। तू भले आ ये हम बेचैन जात रहे एक ही। कम सुनत का सरवा। हाँ भैया। सारे डंडा लइके आए हमका तो मारे। बात देखा था, सौदा ग्राहक आ यहाँ सौदा सेट करत आई। डंडा से मरबे इनका? ये हमार ग्राहक हैं, ग्राहक हैं ना यहाँ। डंडा से मारे जाता है उनका। हे भैया। हाँ। बोकरी नाहीं, लकड़ी, लकड़ी। बहुत, वही बगिया कैती कुल हमार बोकरियन गइन या। जा तू आपन देख के ले चला आवा तो, जा, छाँट के लावा तब सौदा हो जाए। भैया, ए कम सुनत हन का? का हुआ? ओ, कुछ मालिक ओलिक ना हो। उनती जिन पूछा। मोर भैया। ओ, कुछ मालिक ओलिक ना हो। का पेड़ होय, बताओ। हाँ, उठ, बहुत खसे हुआ है। खसे हुआ है। आवा। ए, सरवन। ऐसे दिमाग खराब। पेड़े को वहाँ कहती सब बोकरी हमार चरत यहाँ, जा देख के आवा तू, अपन लई चला आया, तभी सौदा हम बताई थे तोका। जा। देखा सारे, तोका मार मार डंडा सन कई दे, बड़े मुश्किल से चमारी माई है। तू आ यहाँ, आए, आए, को डंडा दिखावती है, डंडा दिखावती है। फिर डंडा दिखा, मार जब सही हो जाबे, डंडा दिखावती है। भाग जात लेबे वहीं 7500 रुपये तू। एकदम जीव कंटाल करे बाटे। अरे राम हो, बहुत नीक मनई रहन उन्हन दुनहु मिले, जौन हमका हियाँ भेज देन, लकड़ी न लकड़ी। अरे राम हो, गोलियाई सब लई जाब। आज हमरे भौजी खुश होइ जाए हमरे ऊपर। अरे राम, बहुत सज्जन मनई रहन हैं। आजकल इतना ईमानदार मनई मिलते नाहीं कतहूँ भैया। ई का करी, इहे ले जाई। पहिले आज बनाई, फिर सजवा का आवत आई। जय हो भल्लाल देव। मना कहत बा उन्हन के का लकड़ी दे दी, का इतना भल मनई रहेन बेचारेन। अब देब। उन्हन के एक लकड़ी दई देब, ताकि फिर कबहूँ आई, फिर बतावई। अरे गुंगऊ, जब कौनो ग्राहक आवे न, तो ओकरे आगे लाठी जिन देखावा करे न, मारा वैसे सन होई जाबू। डंडा धर हुई, फोन आ गया, देखी कौनो और बोकरी लेइहैं का। हम तो सुनिन नाहीं पाइत, का बताई अब एका। हेलो, हेलो, कई बताए हमका काउ कहत यहाँ। बोला। कहत हई, कौनो जींस में चप्पल है? जींस में चड्ढी ना आवत। बोकरी हमरे खिए मिले भैया, हाँ। हाँ, का कहत यहाँ बे? चप्पल से मरी है? तो का हम पूरा घर खपड़ा छाई दे चप्पल से मरबो तो। एका जान ला, भाई बकरी में चप्पल से मरी है। रख फोन ना दे बकरी। का भा? चप्पल उतार के लाते से मरिए। का हम बोल ना सकतो तो, अगर अब केहू आए ना, अगर तू पुआ पुआ लगाया, एका जान ला मारत ए तो भैया। देख ले, आ गया। हाँ भाई। गजब भैया, तू एका जान ला कौन वाली देखे, करिया ही देखे, उजरकी देखे हा? भैया। का भैया? एक लकड़ी हम सोचत हई तोका से दे दी। अरे भैया, तू हमार बकरी फ्री में लइ जाबे, लाठी देखावत ह? तोका मारब सन होइ जाबे। का जान ला, तू हमार बकरी फ्री में लइ जाबे। लाठी से मरिए तै हमरे साथे नाई ने, ते हमरे साथे नाई ने, एकरे साथे होइ गया, पैसा दे का तो कही। लकड़िया लेबे, एक खी दई दी। बकरी लइ जाबे, एक खी देबे, तू हमका बतावत ह, बकरी हमार लइ जा। तै का, तै छोड़ा ना, आज एका मार डारब। तै, ए भैया, लकड़ी दे, तै लकड़ी। लकड़ी दे। हमका लाठी से मरवाउबे तै, हमका लाठी से मरवाउबे तै, ए भैया। लाठी से मरवाउबे तै। लकड़ी दे ए, बताओ, हमार बकरी फ्री में लइ जाबे? भैया, लाठी देत हई। लाठी देखावत बाई, लाठी देखावत बाई हो, लाठी देखावत। तै गुंगऊ भाग हियां से, आज एक हम मार सन, सन कर। अरे सारे, अरे पागल है, काहे ना? खड़ा रहो। अरे सारे पागल है। लकड़ी दे। अरे, अरे, फ्री में लग जाता है, फ्री में लग जाबे। बतावत है, कल लाठी देखावत है सारे तो। अरे बकरी ले आया, खरीदे आया फ्री में। बतावत है, ये देखा। का हम बकरी देख, कवन पसंद आ, रुक। रुक, हियाँ, हियाँ। तू हमार बकरी फ्री में लइ जाबे? बताओ, का कहत रहे तै? तोहका देत रहे भैया, बताइ दे। अरे मोरे बाप रे, अबे तो ना सुधरी तै, मगर लाठी से मारबे। नहीं भैया। बकरी हमार करिया ही 15,000 के बा, बता देता ही। बताओ। भैया, हम तोरे हाथ जोड़त ही। अरे बाप रे, ती लाठी देखा के हमका बकरी खरीदे, बकरी। चल प्रधान के लगे बताए, कहाँ गए रे गुंगवा? का, देखा। ए, भैया, ए, गुंगवा बचाओ। का यहीं रखा। ए भैया। बकरी रखा ते कम प्रधान से मिला के लाओ। बचावा, ई तो बकरी रखा, चल तो बताई था। ए भैया, बचावा। प्रधान के लगे चल। ए भैया, बचावा। बकरी रखा है पूरा। अगर छोड़ के गए ठीक ना हो, तोरा हम बताई थे, बाद में मिली थे। ए भैया। चल तो प्रधान के लगे तो। अरे दादा हो दादा, अरे दादा हो दादा, बेटवा पतोहू कहे कूदत यह तू, जिंदगी में तोहका हम कमाए खियाए, आज बेटवा कहे पतोहू कहे चलत यह रहा, उन्हीं ससुर तोहका खियइनी पहनी, हमका चप्पल नाय पहने देत यह, बतावा। अरे रहा, तोहका हम बुढ़ा जाबू तो हमहिन होबै। बतावा, तू छठियाइ गई है, अपने भतारे के नहीं होती है तू, आय? आज हम बुढ़ाइ गया है, तू तनी जवान है, तो अपने मनसेधू क तू मरबू, हमका बतावा, तू अपने मनसेधू क मरबू, बेटवा पतोह कहे अपने मनसेधू क तू मरबू, आय? बतावा राम, 5 साल हमका के बाद तक कुछ कहे से ना, गांव देश में, अरे हमका तू मारत या, गांव देश में हमार कितनी बड़ी इज्जत है, जेकरे दुआरे हम पहुंच जाई थे, वही मनई हमका, अरे मोरे माई, मार ले, मार ले, प्रधान तू मारत या ना, मार ले, तू एक दिन ना पछताबू बूढ़ी, तो बताऊ हम तोका काऊ कह रहे। आय, आज तक 5 साल होइ गए प्रधानी, लेकिन आज तक तो मनई प्रधान के कौनो चीज कहे से ना, लेकिन बताओ इतना बड़ा मजाक, प्रधान के घर, प्रधान के घर में इज्जत नहीं बा। हाँ? बतावा, समझ ले बूढ़ी, तोका हम फिर कहत है, अपने मनसेधू क मारे ना होत, बेटवा पतोह कहे जिन चला, जान ले। सुनत यह रे, कहाँ गई? कौनो चीज लागत है, फिर मारे गई बा का? जान ले, समझ यह बूढ़ा, सुधर जा। अरे, ये बेटवा मेहरारू के भाड़ में जाए, रहा पंचवर्षीय प्रधनिया हम अबकी जीतेब, तबकी सबके बेदखल कई देब। बड़ा झिन रहा, तू बेटवा पतोह के बले कूदत या ना, रहा, बेटवा पतोह लइके राज करा, राज करा, तोहका हम ना एक एक रुपया के ना तरसाए दिन ना, हमरो नाम झुल्लुर प्रधान नाही। घबरा जिन, आज कुर्सी से मारत या ना। ऐसे, ऐसे तोहार सबके साथ चाल सहूर रहे, हमहू चला जाब अयोध्या, लइ लेब बैराग और जाब सधुआए, और घबरा ना, 1 रुपया न दे, सब दान कइ दे। बकरी फ्री में लग जाबे, लाठी देखावत, मारब एक, चला प्रधान के लगे सन कइ देब तोका। एका जान ले, प्रधान हो, ई मुंडा, ई मुंडा हमार बकरी लइ जाए आए रहन, बकरी लइ जाए। गुंडा? का प्रधान, छोटी छोटी बात का घर में हो जाए तो गुंडा बोलावत या, आय? मुछमुंडा बा, सही मुछमुंडा बा, ई तबै चोर रहा ना। ई मुछमुंडा का बतावत रहे, एका प्रधान हमार बकरी चोरा, एका फांसी दे दे। अरे नहीं, फांसी? फांसी दे दे। काशी जाए का? हाँ, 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 हाँ। अरे नहीं, प्रधान। हाँ, एका फांसी दे दे। हम घरे फांसी दे दे। एका जान ले। अरे प्रधान का बोलत है, तनी जोर से बोल, प्रधान कम घरे जाब प्रधान, घरे जाब हम। कहा था महाराज, मारे जाबे, मारे जाबे हमका तू, मारे जाबे। मर जाबे का तई? नहीं प्रधान। तो? मारे जाबे। हमका मारत ना, बचावा। अरे प्रधान, अरे प्रधान। का कहत बाई? कहत है सुरती दे दे प्रधान। सुरती दान का हम चार चूल्हे खाए। सुरती खाए के उमर तोहार है। आय? अरे मोरे माई, कहाँ फंसाए दो? अब एका जान ले, तो ई प्रधान हमार जबरदस्ती हमका लाठी देखाए के हमार उ लइ जात रहन बकरी, कहा पैसा एक्कौ न देब, कहे प्रधान के लगे चलत बताए। अरे, मुर्गी चोरावत रहे का रे? हाँ, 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 ई हमार बकरी चोरावत रहन। मुर्गी? बकरी चोरावत। नहीं प्रधान, कुछ मुर्गी पाले का ताई? अरे प्रधान, पाले खातिर हम पाले रहे 3 महीने से, आज कहा था। अरे ससुर, हमरे घरे में झगड़ा मची है, खाना कहाँ से तोका खियाई देई? अबे प्रधाने ससुर नहीं प्रधान, सही कहा, अबे तू तगड़ा हा, अबे तू तगड़ा हा। एका बताए प्रधान हमरे तगड़ा बाटे न बे, तोका मार छन कइ देइहैं, का जान ले, तू बारे है प्रधान। सन बोए है का ताई? हे भैया, प्रधान जी, हमका घरे जाए के है, हमरे अब मरे क्या था तू? मरे तोका हम ही मार के फेंक देबे। तोका ही मार के फेंक देबे। समझ में ना आवत जान ले। साफ साफ बताओ, का बात यह है? लगाओगे का? हमका हमरे घरे पहुँचाई दा, हमरे भौजी हमका बहुत बुलावत अरे जोर से बोल। छोटकउआ, भैंस तोर मुर्रा है एकदम। भैंस ना, गाय है। अच्छा, अच्छा, गाय है। चल ठीक है, रेट उट एकदम तय करके तोका बताउब हम। चला घरे हम आवत है, हाँ। जान ले, तू हमार बोकरी ना तोड़ा आए रहे। तू हमका गद्दारी हमरे साथे करबे? हमका तू का हुआ यार? जान ले का समझ में ना आया प्रधान। मारा बेटा, अरे का मैटर है यार, तार से का मैटर है? पेंटर? कहाँ पेंटर? घर पलस्तर न कराए, कहाँ पेंटर हम पकड़ के लाए हैं? हम पकड़े है चोर, त पेंटर बुलावत है, पेंटर अरे है बेटा। का मैटर है, का मैटर है, का मैटर है? लेटर। लेटर? हमार मेहरारू लेटर अरे चिट्ठी ना है, फोने के जमाना बा यार। केका, केका बुलाए है? मनई फोन करत है। ए, पहले रुका, रुका, रुका। एक एक जने बताओ तो। प्रधान जी, का मैटर है? मैटर भैया ई है, हमरे घरे में भा रहा झगड़ा। हाँ। हमसे और प्रधानाइन से। हाँ। आए, हाँ। ये प्रधानाइन हम भैंस ना धनाए, ई हमार बोकरी, बोकरी ना धनाए। पहले सुना, एक एक जने बतावा, सुना, सुना, पहले सुना। हाँ, बताओ। मैटर ये है, प्रधान से हमसे भा रहा झगड़ा, हाँ। प्रधान बोलाए लिहिन गुंडा, हाँ। अगर ई गंगुआ पकड़ नहीं आए होत, हाँ। तो ई हमका आ रहा जान से मारे। हाँ। अब बतावा, हम गाँव के मुखिया प्रधान हो कि हमका ही जान से मारे? अरे मोरी माई रे, अब तू बताओ, तहार का मैटर बा? मैटर? हाँ। का बा? हाँ, हाँ, बताओ का बा? भाई, जब बोकरी चरावत रहे खेते में, हाँ। हम और गंगुआ। हाँ, हाँ। अब ये आए ने कहेन, "भैया, बोकरी बिचात है?" हाँ। हम कहे, "बिचात है, जा बगिया में देख के चला।" हाँ। ये गएन बागी में देख, हमका लाठी लेके आवत हा, कहत हा, "बोकरी फ्री में ले जाब।" चल, तै बताओ, का मैटर, बताओ। भैया, हम बतावत हई। हाँ, बताओ। इनके छुड़वा दे। ए, रुक, छोड़, पहले रुक, छोड़। भाग जाए। नहीं, ना भागे, रुक, ना अरे भागे। भैया, तुम जा। बताओ। भैया, हाँ। हम जात रहे, अरे का, हम फोन बदलात रहे घरे अपने। हाँ। भौजी मेरे कहीं लकड़ी ले आओ, कुछ है ना है। हाँ। हम कहे हम जाते लकड़ी लेके आई थी। हाँ। जात रहे लकड़ी लावे। हाँ। इनसे कहे बोकरी लावे घरे जात रहे। रुक जा, रुक। बोकरी लावे। रुक जा, रुक, बतावत बा, रुक, रुक। अच्छा। हाँ, बताओ। हम कहे भैया, कतौ लकड़ी होई बतावा। हाँ। ये हमका उमुर बताइ देहन। हाँ। हम गए लकड़ी लइ ले। हाँ। हम कहे सोचे भल मनई है बहुत, हाँ। चली मिल ले। हाँ। इनके खिदाई देबो से लकड़ी। हाँ। मान ला गोरू छेड़ी चरौते रहे, कुछ करत रहन। ओकरे बाद हमका मारे लागेन। हाँ। हमका मारत मारत हियाँ ले जाए गएन भैया। हाँ। भैया बचावा, बहुत मारी भैया बेसे। अच्छा, तो लकड़ी ला। रुक जा, रुक। बोकरी कहा था ना, बोकरी ला। अरे रुक, पहले बोकरी ना, लकड़ी ले जा, लकड़ी। लकड़ी ले के रहा। अरे का? लकड़ी? नहीं प्रधान, तोहर मैटर ना होय। तब? गुंडा ना हो, लकड़ी ले के रहा, लकड़ी। लकड़ी ले के रहा। और का? एका बोकरी सुनात बा। तो हम तो कहे कि हमरे बुढ़ीवा बोलाए बा। नहीं, लकड़ी ले के रहन, गुंडा उंडा ना होय। हाँ। हाँ। हे भैया, अरे, जाए दे, लकड़ी ले के रहा। चूतिया खमहू का भैया? परेशान है। लकड़ी यार, लकड़ी ले के रहा, लकड़ी बोकरी ना आई। अच्छा, उ लकड़ी तोड़े के रहन है। हाँ। हाँ। अरे, का तू हमार प्रधान रे। अरे, बोकरी ना जाए दे, जहाँ तू बहिर इकट्ठा की, हम नासे हो जाए। अरे, चला, भाग यहाँ से। अरे भाई। भाग जा। चला। तोरा यार, तू यार, अब प्रधान, हम बोकरी हम जानत रहे, उ त लकड़ी तोड़े आ रहा ना। अब कहीं बोकरी लइ जात बा। हम तो कहे यार, गुंडा गुंडी आइ गेल हमरे घरे मारे बिदा हमका। तू यार, अरे मुहे चला लागत प्रधान, चलता ही। हाँ। अरे बाप रे, अरे बच गए जना, कहा सारे दुनो हाउ बकलोल रहन। अरे बाप रे, अरे।